आज मेरे बेटी की शादी, उड़ेंगे नोट गुलाबी, मन्ने कोई रोको ना। अरे वाह जीजी, तू तो बड़ा बढ़िया गाना गावती है और बड़ी खुश लागती है, का बात है? काहे ना रही बहिनी खुश, और गाना काहे ना आवे? अरे आखिर में बिहान हमरे स्वीटी के बियाह हुए, तो तनका गाना वाना हम नाई गाई तो के गाई? और तनका तोहरहू लोग याद कइ लियो, चाची हुओ। तुहू हयू जीजी, अब कहाँ गाना और गुनी याद होत बा? अब घर परिवार से ही छुट्टी मिले तो तनिका आराम करे के मन कहत है, कहाँ गाना ऊ याद करत हई, तुहू हयू। वैसे जीजी, बड़ा दिन होइ गया ललकिया नाई देखाए परिस। हाँ बहिनी, हमहू बहुत दिन होइ गया गाँव में नाई निकरन। इही कुल में बाझ बाझ गयन, कुल ओकरे में इंतजाम करे में बड़ा काम रहत है ना। बिटिया के बियाहे में बेटो में रहत है, लेकिन बिटिया में थोड़े ज्यादा रहत है ना, इही नाते बहुत दिन होइ गया गाँव में नाई गयन। अरे वाह ललका, तोहार नाम लिया तू हाजिर। काहे नाई जीजी, बिहान हमरे बिटिया के बियाह हुए, काहे ना हाजिर होई? आज बड़कनू होते तो बड़ा खुश होते वे। ई का कहती है ललकी, चुप रहो। जानती हो ना जीजी आज बहुत खुश हैं, बड़कनू के नाम ला लेव, नहीं वो दुखी होइ जइहैं। बोले दो बहिनी, सही तो बोलत ही बाय। आज बड़कनू होते तो बहुत खुश होते, आज वे नाई है। जीजी, अब रोए कौन फायदा? जब टाइम रहा तब उन्हें बचाए नाई पाई तोहरे लोग, तो अब रोए कौन फायदा? चुप रहो ललकैया, चुप रहो। ते ही नाते आए है, ते बिटिया के देखे नाई आए है, ते भौजी के ताना दिए आए है, हम जानत हई। और चुपचाप से यहाँ से चली जाओ। हाँ? का भय मम्मी, का भय? काहे तोहर लोग लड़त ही हऊ? तोहरे नाते सब लड़त बा, तोहरे नाते। तू अपने बाप का तो मार डारियो, अब का मायू के मारे चाहती है? ई का बहिनी, काहे हमरे बिटिया के तू ऐसन बोलती हो? बिहान ओकर बियाह हुआ, तू का आज ऐसे बोलती है? अब काहे ना बोली जीजी, सही तो बोले, का में गलत कहत हई हम? अब बस करो ललकी, बस करो, अब हमरे सबर के बात खत्म होत बा, अब बस करो तू। ओ हो हो हो, आज दुइनो देवरान जेठान बड़ी एक भय हैं। काहे बहिनी, तुहू तो कहे रहन कि एक्के में रहो, तब तोहरे बूढ़ा अपने मर्दे के बड़ा सुरता चढ़ा रहा ना, तोहरे पैसा घमंड भय बा, इही नाते तब अलगे भय रहू, कहे रहन अलगे होइ जाओ, काहे भयू? अरे हे मोटको, अब हमरे सब्र के बात भी खत्म होत बा। चलो अब हमार 50,000 रुपया दे दियो जौन तुम्हें दिए हैं, और तू चाहे जहाँ से दियो, एका कुल हम नहीं जानी, कहू ना कि हम कहाँ से देई, काहे हम ई कुल जानी तानी ताई तू कहाँ से देबू? और हम ई तो जानी था कि अब नौटंकी तू करबे करबू, ई नाते हम तुम्हें पहिले बताए दिहन है कि कोनो नौटंकी ना किहो। अरे बहिनी, तू काहे लड़िया के आगे काठ धरती है? जब जानती हो बिहान हमरे बिटिया के बियाह हुए तो तुम्हें कहाँ से दे दी हम 50,000 रुपया? जानती हो हमार मर्द बाय नाई, बेटवा हमार खाली 10,000 रुपया महीना कमात है, वो प्राइवेट नौकरी कइके। तुम्हें कितना दे दी हम? वो 10-20 हजार तो तू मांगियो नाई, 50,000 सोझे तू मांगी लिहू। आखिर तोहार हृदय कैसे हुए? चाची भी महतारी समान हुआ थी और तू तनको भर महतारी समान देखाबे नहीं करती, एकदम पत्थर दिल है का? अरे मोटको, हई हम पत्थर दिल, का करबू? हई, हमार 50,000 रुपया दियो, बस हम नहीं जाने। एक काम करो ना स्वीटी, जाई के अपन जौन दूसर का कुंडलवा बा, उहे ले आओ, उसे 50-60 हजार रुपया का इंतजाम होई जाई। उहे ले जाए के सोनार हियाँ बेच आओ और पैसा ले आओ, उहे दे देत है एन्ने पैसा। जाओ बेटा, ले आओ, जाओ। मम्मी, और कहूँ जुगाड़ नाई हो सकत का? उ पापा के आखिरी निशानी है, उहो बेच देबू? अब हमार बच्चा, हम का करी, है एक ठू रास्ता देखात बा। अगर तोहार झुमकी बेच देब तो का पहिनबू तू बिहान? तोहार बियाह हुए, कुंडल तो तू पहिन नहीं सकती हो। उहे एक ठू आखिरी उ बाय, रास्ता बाय, तो दे आओ, दे आओ का। गए बा अब्बे हमार बिटिया, अब्बे लेके आओ थी पैसा। तू परेशान ना हो, तोहार पैसा हम यहीं लागे निपटाई दियब। और एका जाने रहू, एक दिन तोहरहू साथे ऐसे होई। तोहरहू बिटिया के बियाह हुए दिसंबर में, तू गड्ढा ना खोदो ललका, गड्ढा ना खोदो, तनका खैर रखो। रखो और भगवान से डरो। आइ गइउ हमार बच्चा, आइ गइउ हमार परान, मिला पैसवा? हाँ मम्मी, पैसवा मिल गए। लेव चाची, धइ लो तू। एका जाने रहू ललका, एठू महतारी के दिल के तुहें आह लागी और चुपचाप से हमरे घर से निकल जाओ। अरे जिज्जी, जानियो नाई, ऊ जौन ललकिया के बिटियावा बाय, ओकर बियाहवा हुए दिसंबरवा में, और ओकर मर्दा जानतिउ का किहिस, वहीं बम्बई में दूसरे मेहरारू से बियाह कइ लिहिस, और उनके महतरियो वहीं चली गई अपने बेटवा लगे। अब ये अकेले हैं, इनके आना जाना ठिकाना नाई बा। ई दिसंबर में बियाह हुए बिटिया। कैसे जानी बहिनी, जब इतना दिन से गाँव में निकरबे नाई किहन। स्वीटी हमरे रही तब चली जात रहन उनके भरोसे, अब केकरे भरोसे जाई? अब जब उहे पतोह लाइब तब कहूँ चार मनई में बैठी पाइब। अबहिन कहाँ निकरी? अब केहू हमरे घरे आवे तब बात बतकही हुए, नहीं अब हम कहाँ जात हई केकरे घरे? और वैसे भी हम कहे रहन ना उसे, एक ठो महतारी के दिल के आह लागी, आज लागी गए। अब आना धाना कोनो ठिकाना तो बाय नहीं, कान का करिहैं। अरे ललकी, आज यहाँ कैसे? आज तू गरीबन लगे कैसे आइ गइउ? तू जो जैसे अमीर हो तो अमीर लोग लगे जाओ, हमरे सब गरीब हई, हमरे सब लगे ना आओ। अरे जिज्जी, हमें माफ कर दो जिज्जी, हम भुलाई गए रहन कि मनई मनई कामे आवत है। और हमेशा सब सुखी नाई रहत, कहियो दुख भी रहत है और कहियो सुखी भी रहत है। जिज्जी, हमार बहुत यह समय विपद पड़ी बा हमरे ऊपर। आज हमरे घरे कुछ खाए के नाई बा और ये दिसंबरवा में हमरे बिटिया के बियाह हुए। हमार मर्दा वही बम्बई में एक ठो मेहरारू से बियाह कइ लिहिस। हमार सास भी वही लगे चली गई जिज्जी। हमें कुछ राशन दे दो जिज्जी, आज हमरे कुछ खाए खातिर नाई बा जिज्जी। काहे बहिनी, ऐसे हमहू तोहरे सामने गिड़गिड़ाए रहन, तब तो तू हमरे एको मदद नाई किहे रहू। तोहार दिल नाई तनको भर पसीजा रहा। आज तोहरे ऊ होत बा कि हम तोहार जिज्जी होई, आज तोहरे याद आए है। वैसे भी तोहार दिल पत्थर के हुए, हमार नाई। हमरे घरे थोड़े राशन बाय, अब लाइक तुहें दई देब। और हाँ, अब जानियो ना कि मनई ही मनई के कामे आवत है, घमंड नाई कहियो कामे आवत, घमंड एक दिन टूटही के रहत है। धन्यवाद जिज्जी। और हाँ, मुबारक हो जिज्जी, तोरे लड़का के सरकारी नौकरी लाग गई जिज्जी, मुबारक हो जिज्जी। धन्यवाद, धन्यवाद। और हाँ, हम अपने लड़का से बात किहे रहन तुहे खरती। ओकरे एक ठो पोस्ट खाली बाय टीचरे के, हिंदी का टीचर। तू पढ़े है हिंदी, पढ़ाई लेबू, 25,000 महीना पइबू, तो पढ़ाई लियो, मना का है। और हम बहुत फोर्स नाई करब तुहे, अब जस तोहार मन कहे तस तू करो, बताई दिहन बस। अरे जिज्जी, हम नाई कैसे कहि सकीत है? तू आज हमार बहुत मदद किहू जिज्जी, बहुत मदद किहू। और है 25,000 से हमार बहुत मदद होइ जाई। हमरे बिटिया के तब तक कुछ ऊ आई जाई आमदनी, और कुछ हम इकट्ठा करके धरे है, इनके पापा से बताए नाई रहन। बस थोड़ा सा और कमी चाहत रहा तो उन तू पूर कर दिहू जिज्जी। तू ओका जतायू कि तू ओकर बड़ी मम्मी हुओ। तू ओकरे अपने महतारी अस प्यार दिहू ओका, अपन बिटिया माने है तू ओका। और हम तोहे बिटिया कस नाई मानी पाएन जिज्जी, हम्मा माफ कर दो जिज्जी। ठीक है, तो भैया बहिनी लोग, इससे आपको क्या सीख मिली, आप लोग जानते ही हो, इसीलिए पैसे पर कभी घमंड नहीं करना चाहिए। पैसा तो आता जाता रहता है, इंसान ही इंसान के काम आता है। ठीक है, वीडियो को लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा और कमेंट में ज़रूर बताइएगा कि वीडियो कैसा था। धन्यवाद।